हम तो रपट लिखाउब जाई कहीं कोतवाली मा, भाई फंसा जिन साली मा ना। वाह, वाह। रपट लिखाउब जाई कहीं कोतवाली मा, भाई फंसा जिन साली मा ना। ए, नाच, नाच। दारू पीब्या जो एक पौआ, दारू पीब्या जो एक पौआ, भौजी मरिहैं पकड़ के पौआ। दारू पीब्या जो एक पौआ, दारू पीब्या जो एक पौआ, भौजी रोइहैं पकड़ के पौआ। पी के पड़ा रहब्या नाला नाली मा, भाई फंसा जिन साली मा ना। हम तो रपट लिखाउब जाई कहीं कोतवाली मा, भाई फंसा जिन साली मा ना। बूढ़ा रोज रोज गरियावे, बूढ़ा रोज रोज गरियावे, बुढ़ऊ मारी मारी समझावे। बूढ़ा रोज रोज गरियावे, बूढ़ा रोज रोज गरियावे, बुढ़ऊ बार बार समझावे। सरवा मारी एक दिन, सरवा मारी एक दिन पकड़ के लई जाई झाली मा, भाई फंसा जिन साली मा ना। हम तो रपट लिखाउब जाई कहीं कोतवाली मा, भाई फंसा जिन साली मा ना। भाई, अच्छा रहा ना? बहुत अच्छा। भाई, ये तो अबकी गनवा कमरिया पे हाथ रखे खड़ी रही, नचती ना रही। सर से पाँव कयामत बाड़ू, केहू के नियत फिर जाई। बाँच न पाई कौनो मनई, दिल पे बिजली गिर जाई। गजब के जादू और नशा बा मस्तानी तोहरा चाल में। काजर लगा लगाल में, काजर लगा लगाल में। आंटी, आपके बहन का कितने बजे किडनैपिंग हुआ? 1-2 घंटा हो गया किडनैपिंग हुए मैडम। अच्छा, ठीक है आंटी। और आप बता सकती हैं वो कौन से आदमी थे? वो गब्बर सिंह थे और उसके आदमी थे, उसके लोग थे, मेरे छोटी बहन को उठा के ले गए। ठीक है आंटी, आप घबराइए मत। ठीक है, आपने जो कार्रवाई की है उसका कार्य जारी है, परेशान मत होइए और जल्द से जल्द आपकी बहन आपके साथ होगी। ठीक है? मिल तो जाएंगी ना बहन मेरी? हाँ, मिल जाएंगी मैडम, परेशान मत होइए, बेफिक्र रहिए। ठीक है मैम। हो, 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 धड़के करेजा हमर तोहरे ही नाम से, तोहरा के मंगले बानी हम त भगवान से। तोहरे सहारा बाटे दिल्ली बेचारा। एक मिनट। ये बहन जी, हादसा कैसे भई? एक मेरी छोटी बहन थी सर, यहीं पे बर्तन धो रही थी, तो गब्बर सिंह के आदमी आए थे कोई, वही मेरी बहन को उठा के ले गए। अच्छा, और ये हादसा कब भई? ये आज 2-1 घंटा पहले। 2 घंटा पहले। गब्बर सिंह? गब्बर सिंह के आदमी थे। गब्बर सिंह। ठीक है बहन, आप चिंता मत करिए, आपके बहन का हम सुरक्षित लेके आउब, ठीक है? ठीक है, मिल तो जाएंगी ना मेरी बहन? हाँ बहन, आपका बहन का हम लेके आउब। एक मिनट सर। सर, हमारे समाज में इतना अत्याचार हो रहा है, दिन पे दिन हमारी बहन बेटियां किडनैप होती जा रही हैं और सरकार भी हाथ पे हाथ रख के बैठी हुई है, कुछ कार्रवाई कर नहीं रही है। हमारी पुलिस टीम जो है, हाथ पर हाथ धर के बैठी नहीं है। देखिए, हम पूरा संघर्ष कर रहे हैं और गब्बर सिंह के पीछे हम बहुत पहले से उनके जांच पड़ताल में हैं और आप देखना, बहुत जल्द से जल्द गब्बर सिंह हमरे कब्जे में होए। और मैं आपसे ये जानकारी चाहती हूँ और मेरे को सोल्यूशन दीजिए सर कि क्या आप इस कार्य पे सफल हो पाएंगे? मैडम, आप पुलिस पर भरोसा रखिए, हम पूरी तरह से संघर्ष कर रहे हैं। और ये गब्बर सिंह जो है ना, बहुत शातिर खिलाड़ी है। और हाँ मैडम, गब्बर सिंह के पीछे हमारी पुलिस टीम पड़ी हुई है। बहुत जल्द से जल्द गब्बर सिंह हमारे हिरासत में होगा। क्या सर, आपको लगता है कि ये हमारे समाज में जो अत्याचार हो रहे हैं, इसका समाधान हो पाएगा? जरूर, जरूर समाधान निकलेगा। Thank you sir. Okay, thanks. तोहार खेल खतम। बोल, लड़की कहाँ है? कौन सी लड़की, इंस्पेक्टर साहब? ए स्याने, ज्यादा होशियारी नहीं है। नहीं छह का छह गोली ना तेरी भेजे में उतार देब हम। ए इंस्पेक्टर, ज्यादा उछल मत। ए चुप! इंस्पेक्टर, तू ज्यादा बोलता है गब्बर के सामने, ज्यादा बोलता है, तू किडनैप हो जाता है। चुप! इंस्पेक्टर का हलवा समझ रखे है का? ए स्याने, बोल, कहाँ लड़की? अब तू गया काम से तू। गब्बर का क्या पान सुपारी समझा है? खा के थूक दूंगा। अबे रोक! रोक! हरामजादे, हम तोहका ना छोड़ब। दादी जी, एक मुरमुरा दे दो, एक टकाटक। एक मुरमुरा दे दो। Spend a day looking blank out the window. All looks great in my ये रिपोर्टर यहाँ भाई। ये आ भैया, यही के साथ है हम सब, मतलब यही कारण गली गली भागी थी। अच्छा, ए साँड़ी, तेरे जैसे रिपोर्टर हमारे आगे पीछे दौड़ती हैं। गब्बर, छोड़ दो, मैं कह रही हूँ मेरे को। प्रेस रिपोर्टर हूँ, प्रेस रिपोर्टर। धज्जियाँ उड़वा दूंगी आप सबकी। गब्बर का कुछ भी नहीं कर सकती। चल बैठ गाड़ी पे। मैं कह रही हूँ छोड़ दो मेरे को। कहाँ लेके जा रहे हो? चल भाई। चल, कहाँ लेके जा? मैं नहीं जाऊंगी, छोड़ो मेरे को। बैठ, बैठ, तो बताता हूँ। बैठा, बैठा। बैठा, बचाओ। बैठा। अरे कोई बचाओ। बैठा गाड़ी पे। नहीं, मैं नहीं जाऊंगी, छोड़ो मेरे को। चल बैठ, बैठ, बैठ। अरे। बचाओ। बैठ, बैठ। चल बैठ। बैठ। बैठ गाड़ी, बैठ। बैठ गाड़ी। बैठा। बचाओ। बैठ गाड़ी। बैठ, बैठ। बचाओ। अरे कोई तो हो, बचाओ। चलो। अरे भाई, एक छोकरी लेके आवत है। चलो, ए, चलो। मैं कहूँ, मेरे को छोड़ दीजिए। ए, चल। कहाँ लेके जा रही हो? चुप, चुप, चुप। आवाज बताई यार। बोल रही हूँ, मेरे को छोड़ दो। चलो, चलो। लाओ, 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 फटाफट लाओ। मैं कह रही हूँ, मेरे को छोड़ दो। अड्डा पे चलो। अड्डा पे बताई। लाओ, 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 लाओ। मैं कहूँ, मेरे को छोड़ दीजिए। या, रिपोर्टर का थामा। थामा इनका। तो कौड़ी की रिपोर्टर, हमारा पूरा धंधा चौपट कर दे है। गली गली फिर रहा हूँ मैं। जब से रिपोर्ट छापे यहाँ है, तब से पुलिस ढूंढत यहाँ है। आपन पूरा काम चौपट कर दिया है। ले, टोपी लगा। लावा। भाई, बाल देखा था, जैसे रानी चटर्जी। भाई, गलवा देखा ऐसे, जैसे काजल राघवानी। भाई, शकलिया जैसे लागत यह हमार पाली। अरे, इसकी चाल तो देखो, जैसे अप्सरा जैसी लग रही है। हाँ, भाई। जमाए है। दिल पे बिजुरी गिरा के गइल, आइल हितई में ऊ चार दिन खातिर, बाकी हल्फा मचा के गइल। आइल हितई में ऊ, बाकी हल्फा मचा के अरे भाई, तू गइल। के हो? अरे भैया। के है तू? अरे भैया, हम तो गवैया ही। गवैया? हाँ, गाना वाना गाई था प्रोग्राम में। एक मिनट यहीं खड़ा रहा, भाई से पूछ के आई तो। ठीक है बाबू। भाई से पूछ के। हाँ, ठीक है बाबू, जा। यहीं खड़ा रहा, अंदर आया ना बिल्कुल। हाँ, ठीक है, ठीक है। ये गुलशन। अरे भाई, कहा था गवैया आई हम। बाबू राम राम। क्या हो? बाबू हम गाना गाई। एका ले चला। हाँ। रिपोर्टर के साथे, हाँ, गवाओ नचावा जाए। हाँ भाई, हाँ। ठीक है सुल्तान? हाँ, चल। ले चल, चल भाई, बाबू, चल। चल। चला बाबू। चल। जल्दी चल। मेरे को जाने दो। कहाँ? मैं कह रही हूँ, मेरे को छोड़ दो भाई, मेरे को जाना है। इतना ऐंठत यहाँ? क्या हुआ? अरे बड़ा ऐंठत यहाँ है। ऐंठत यहाँ है? हाँ भाई। ये गवैया है। गवैया? हाँ। हाँ बाबू, गाना गाई था। गावा फिर, काहे लेट करता है? ये गाएगा। ये नाचेगी। और ये रिपोर्टर आज नाचेगी। मैं नहीं नाचूंगी। नहीं नाचेगी? नहीं नाचूंगी। मैं कहता हूँ नाच, नहीं आज गोली मार दूंगा। नाचो। नाच। नाचो। गाओ। गाओ, ए, नाच। भैया। गाओ, गाओ। चंपा चमेली, नाच लड़की। कली अलबेली, नाच, नाच, नाच। नैना मिला के कहाँ जात बाड़ू तू, नैना मिला के कहाँ जात बाड़ू, कहाँ जात बाड़ू तू नैना मिला के, आदत धरा के मुआ के। दुपट्टा के कोना ऐंठ के गोरी, मुँह में दबा के कहाँ जात बाड़ू तू, मुँह में दबा के कहाँ जात बाड़ू। अरे भाई, बहुत बढ़िया गाना गाए, कहाँ से पकड़ के लाया भाई? हाँ। ए गवैया। हाँ मालिक। दूसरा गाना गा। अच्छा बाबू, गावत है। गोरिया चांद के अंजोरिया नियर गोर बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो। गोरिया चांद के अंजोरिया नियर गोर बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो। वाह भाई, वाह, भैया, बहुत अच्छा गाया। बहुत अच्छा गाया भाई। मस्त गवैया एकदम। गवैया। हाँ मालिक। बहुत अच्छा गाना गाया। बहुत बढ़िया गाना गाया। गवैया। मालिक, बस ऊपर वाले के कृपा है। सुल्तनवा। हाँ भाई। तू गावत है ना? हाँ। तो अब तहार नंबर या, तू गा। ई प्रेस रिपोर्टर नाचे। ना कहता तबो गाइत, इनके डांसवा देख के। अच्छा, गा फिर। बढ़िया डांस करती यहाँ, टेंशन जिन ला, गावत ही। पूछा नचिहैं कि नहीं? कहे नहीं नाचेगी, नाचेगी। नाचे। गा तू। गोरिया चाल तोहर मतवाली, नाच। गजरा गजरा कान के बाली, लाली बिंदिया से निंदिया हराम हो गइल, रानी हमरी जिनगिया गुलाम हो गइल, रानी हमरी जिनगिया गुलाम हो गइल। अरे, हम क्यों कर दे बे? गा, गा। गावत ही भाई, डांसवा देखे लागे चश्मा उतार के यार। भौजी हमसे हंसे बोले, बतियावे के परी, दिल देवरो संगे तहरा लगावे के परी, आ नेग देहब नाही घूंघटा उठावे के परी, आ दिल देवरो संगे तहरा लगावे के परी। सही है भाई? बहुत सही गाना गाया। वाह, वाह। वाह भाई। एनहू गावत हिन। का? हाँ भाई। सुल्तान? हाँ भाई। तू गावत है? अउ का? तू भी गा। हम भी गाई? हाँ, गा। ये नाचेगी आज प्रेस रिपोर्टर। सही भाई? हाँ, गा। गा सुल्तान। हाँ भाई, हाँ। जेठ की दुपहरी अमवा की छाँव, जेठ की दुपहरी अमवा की छाँव, चला रिपोर्टर, चला रिपोर्टर घुमाए लाई अपने गाँव, चला रिपोर्टर घुमाए लाई अपने गाँव, चला रिपोर्टर घुमाए लाई। नाचोगी? ये अच्छा गाना गावत है, तू फिर से गाओ। हाँ भाई। हाँ भाई। हाँ, गाओ। अच्छा गावत है भाई। हम तो रपट लिखाउब जाई कहीं कोतवाली मा, भाई फंसा जिन साली मा ना। वाह, वाह। रपट लिखाउब जाई कहीं कोतवाली मा, भाई फंसा जिन साली मा ना। ए, नाच। नाच। दारू पीब्या जो एक पौआ, हाँ। दारू पीब्या जो एक पौआ, हाँ। भौजी मरिहैं पकड़ के पौआ, दारू पीब्या जो एक पौआ, दारू पीब्या जो एक पौआ, भौजी रोइहैं पकड़ के पौआ, पी के पड़ा रहब्या नाला नाली मा, भाई फंसा जी साली मा ना, हम तो रपट लिखाउब जाई कहीं कोतवाली मा, भाई फंसा जी साली मा ना। बूढ़ा रोज रोज गरियावे, हट। बूढ़ा रोज रोज गरियावे, बुढ़ऊ मारी मारी समझावे, बूढ़ा रोज रोज गरियावे, बूढ़ा रोज रोज गरियावे, बुढ़ऊ बार बार समझावे, सरवा मारी एक दिन, सरवा मारी एक दिन पकड़ के लई जाई झाली मा, भाई फंसा जी साली मा ना, हम तो रपट लिखाउब जाई कहीं कोतवाली मा, भाई फंसा जी साली मा ना। भाई अच्छा रहा ना? बहुत अच्छा। भाई, ये तो अबकी गनवा कमरिया पे हाथ रख के खड़ी रही, नचती ना रही। पूछो जरा पूछो, मुझे क्या हुआ है, ऐसी क्यों बेकरारी है, ये ऐसा नशा है, तुमसे दिल लगाने की सजा है। वाह भाई, अरे वाह, वाह भाई, वाह। गाय लेता भाई। लांछन! अब इस रिपोर्टर को दुबई नहीं भेजेंगे। हाँ, हाँ भाई। अब करेगा गब्बर इससे साथ का बात शादी। का बात करे? वाह भाई। शादी की तैयारी करो। हम वो दीवाने हैं, हम वो दीवाने हैं जो ताजा हवा लेते हैं, खिड़कियाँ खोल के मौसम का मजा लेते हैं, खिड़कियाँ खोल के मौसम का मजा लेते हैं। ये तो घूमती नहीं भाई। इतना नाराज हो गया है रिपोर्टर अपने। जा रही है मेरी। बड़ी शर्मीली है क्या? बड़ी कटीली है। हाँ भाई। सुल्तान, मुल्तान, हाँ? शादी की तैयारी करो। जी भाई। अब इससे हम शादी रचाएंगे। लेते हैं, हम वो दीवाने हैं जो ताजा हवा लेते हैं, खिड़कियाँ खोल के मौसम का मजा लेते हैं। भाई, हाँ? देखा लड़किया है कि नहीं? लड़किया? हाँ। एक काम कर, ए, हाँ भाई। तू जा, लड़की को लेके आ। अच्छा भाई, अच्छा। भाई, हाँ, लेके आइ गए। आ गया? हाँ भाई। एका ले चला, आज रिपोर्टर से शादी करब हम। शादी? चला। हाँ, चला भाई। चल, चला। ए, कप्पा। ता खेल खत्म, समझा? सावधान, नहीं तो भेजा उड़ जाए। तोहका का लाग गब्बर, ई गवैया आ? भाई। पुलिस इंस्पेक्टर आ। का इंस्पेक्टर। सोचे रहा कि हम नाचे गावे आए? छोड़, छोड़। लड़की किडनैपिंग। लड़की किडनैपिंग। तू हरामजादे, हमरे क्षेत्र में किडनैपिंग, जिंस फरोशी का धंधा, हाँ? ऊपर से आदेश आया है, तोका जिंदा लेके जाए के है, नहीं तोका मार दी, छितरा जाता तू। चल साला। ए, चल, चल। आओ, तुम लोग भी। जिंस फरोशी का धंधा। तुम लोग भी आओ। चल। आओ।